दिल ले गया परदेसी, कोई रोकना था, क्या होगा, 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 मेरा सोचना था। चाहा तुझे कब कैसे, मेरा सोचना था, दिल ले गया परदेसी, कोई रोकना था। चाहा तुझे कब कैसे, मेरा दोष ना था, क्या होगा, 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 मेरा सोचना था। कहो बड़के बापा, तुहें अम्मा कब से हेरत ही, अब तू हियाँ आए कई मौज मस्ती में लहरियान हो। का यार कलुआ, जंग में भंग छोड़े रहत है, कुछ करो तो करहु नाय मिलत है। बड़के बप्पा, आवे दियो बड़की अम्मा, तब तहार खबर लेवाइत है अब्बे। जूता उठाई के घर मा करो, चप्पल उठाई के बहिरे धरो हो। ए मोरी बहिनी आवत ही ननदिया, कैलाश कर ननदिया निकार दियो हो। झिनकुक बप्पा हो। ए नास कटाऊ, नद्दी गाड़ू, नजनी कहाँ उच्छिन भई रहत हैं, बिलगाते नाई, कौनो जरूरत लागत है तो इन्हें गाँव गाँव घर घर हियरो तब ये जाए के मिलत हैं। ओहो मटकना भैंसियो, तोहरे दिने मरतौनी हुआ था, बिलगात नाई है, यहीं दुआरिया बैठे न हुआ, गौवा भरे में छटकल्ला मारे के दियर होत रहा तुहैं। तुहैं भगवती धई लिए कहिया से कही थे कि गैस भरवाए दे, हमरे आँखी के लेंस कमजोर है, हमें धुआं नुकसान करत है, धुआं से एलर्जी है, लेकिन तू अरे झिनकुक अम्मा, तनी चुप रहो, एक ठो मित्र के फोन आवत है, बात कइ लिए दियो। हेलो, हाँ, का यार, एक ठो फुलझड़ी नाई संभार पावत हो? इतना दिन से डायनासोर हम संभारे हयन। का कहो, तुम्हें भगवती लूट के लइके चली जाए? हम डायनासोर होई, तुम्हें डायनासोर बिलगाई थे। और तुम्हें भगवती लूट के लइके चली जाए, दिना भर तू बतुआही मस्त रहत हो। कब से तुम्हें गोहराई थे चिल्लाए चिल्लाए, कहाँ धंसा रहे हो? चला गए रहन ऊपरा भगवान के लगा प्रार्थना करे कि मोटकी से हम्मे कहिया फुर्सत मिली। झिनकुक बप्पा, आपन गिरा दिन भुलाए ना जाओ, जवन कुछ हो तवन हमरही वजह से हो। काव हई हम, कौने लायक रह गेन? तनिका हमें बताओ तो। हम 4 महीना खत्ती नैहरे गए रहन और झुराए का एकदम खोइया होई गए रहो, ई ना भुलाए जाओ तू। जवन कुछ पला हो, हमरन पले पला हो। ओकर महुअल जान तू कहाँ पायू? तोहरे जाए के खुशी मा झुराए के कांटा होई गे रहन। तोहरे जाए के खुशी मा झुराए के कांटा होई गे रहन। तू हमरे जाए से खुश रहे हो? हाँ, हाँ, खुश रहन। बस एक बात का अफसोस खाली हमें रहा, 3 दिन तक तो खूब आराम से कटि गवा, बासी खाना रहा, खाए खाए दिन काट लिहन। ओकरे बाद खाना बनावे के तरीके नाई रहा, करछुल मचाए धरन। आय, करछुल मचाए धर्यो? हाँ, करछुलियम धरन चाहवा, सभे कहत नाई है कि थोरे चाहवा पी के जिभिया छौक लिया करो। करछुल मचाए धरन, अपन पी के जीभ छौक लिहन, हमार काम खतम होई गए। फिर का काम किहन, भूख लाग रहा, सोचन खाना बनाई, तो खाना बनावे के तरीकवे नाई रहा, तो यतने में आई गए सुखे, कहिन दुई गिलास पानी और एक गिलास चाउर धई दियो, चढ़ाई दियो। अब चढ़ाई दिहन, चढ़ाए चढ़ाए 1 घंटा होई गए, उ पकही नाई आवे। गएन सुखवक लगे। हम कहेन, "सार कौन आइडिया हमें दे रहा, दुई गिलास पानी और एक गिलास चाउर धरेन, उ पकही नाई आवत है।" तो कहिस, "चलो देखी बनवारी भैया।" अब आए देखिस तो हमें डारे के रहा भगवाना महिया चाउर और पानी, तो गिलास हम कई के धरे रहन, तो उ कहाँ पाके आवे? जाओ, तुम्हें भगवती लूट ना लइके चली जाए। तब बे कहा था तोहरे ना रहे पर हमें कौनो परेशानी नाई हुआ था। यका तो जानित है, तुम्हें खाली यक्के चीज का परेशानी नाई हुअत होई, पुरबहा से बतुआए का, वका परेशानी नाई हुअत होई। अरे तो 4 दिन के बात रहा, कहूँ गउँवे में खाए ले होते हो। हाँ, पुरबहा तो फोन केहे रही कि कहा तो लाई खनवा दई जाई, नाई तो आई के बनाई देई, लेकिन हम थोरे संकोच में रहन कि कहूँ तू जान पइबू तो हमार जीना हराम कई देबू। भगवती लूट के लइके चली जाए, तोहार जीना हराम नाई, सीधे तुम्हें नरकवे में पठईत। तोहरे महतारी पूत के चक्कर में हमार दिमाग एकदम से लो होई गए। हुआँ बहिरे खटिया बैठी हुए टर्र टर्र केहे ही, "लाओ खनवा जल्दी, हमरे आग लाग है, चूहा कूदत है पेटे में।" बताओ, हम जैसे मशीन हुई कौनो। झिनकुक बप्पा, चला जाओ चौराहे पहिया, हमार मेकअप किट वाला सामान सब ओराई गवा है। अरे मोटकना भैंसियो, मेकअप किट का करबो? कहूँ गोबर माटी हुए छोप लियो और उज्जर होई जाओ। बड़के बप्पा हो, पुरबहा कब्बे से नाई कहत रही कि फोन करी थे, आ उठौते नाई फोनवा। आई कैसे सुन ले कलुआ? हम तो जान नाई पाएन। ई सब माहौल चोरी चोरी चलत है का? झिनकू क अम्मा, उ तुहैं दुइ चूड़ी और चढ़ावत है कि ये हमरे मुड़वा पे तू सवार रहा हमेशा। हे मोटका भैंसियो हे, दिना भर उहइये लागी, खाना वाना नाई बनी, भूख लाग है कि नाई? दुआर से आई पियवा तो धन धन से रे जरक जरकई, धन धन से रे जरक जरकई हो। अभी के घरमा से गाना गावत है। अरे रामलाल का नानी लोगे, हम्मे चिरचिरुआवत ही सभे जनी। ये मोटकना भैंसियो सूसियस कुंभकर्ण भई घर घर गटई बोलावत ही। अउ तोहरे दुइ जनी घरा मा से गौनई गावत ही। हो धाना घुमाड़ी घुमाड़ी दयवा बरसे, गजब नीक लागे, गजब नीक लागइयो। हो धाना घुमाड़ी घुमाड़ी दयवा बरसे, गजब नीक लागे, गजब नीक लागइयो। नाई सुनात है रामलाल का नानी, अगर चली आई घर में ना तो राखी लगाई के जबनिया हींच लियो, नाई बंद कइ लियो। का भवा टूढ़ा, कवन आफत फाट परा? तहार माई दादा गुजरि गए, खटियावा पर घर्र घर्र गटई बलावत ही बड़की जिज्जी, तब ओका नाई तोहरे बिलगात है, उनके नाई कुछ उखाड़ सपार पौतिउ। केउ नाई कम हूँ, केउ काढ़े बरावे लायक नाई हूँ, तीन के तीनों जनी एक्के ढांठी हूँ। का भवा बूढ़ा, ई मुड़वा पर काँव काँव केहे हयू? मोटकना भैंसियो, पियल के लढ़िया भर अपना सोई ही खर्राटा लियत ही, अउ भूख के मारे जान जात है, अउ कहत ही का हुए बूढ़ा मुड़वा पर काँव काँव केहे हूँ। अरे वही मुँहा में पियल दे तोरे सबके लाठी। बूढ़ा हो, चलियो हमरा सामानवा लपकाए दियो, ई छपरो जाए गिरो। मोटकना भैंसियो, ई सब बढ़ाई तोहरे हुए। तू भैंसियस खाए के खटिया पर पलथा थियू, अउ उहे देख के वनहु सब कहा थी कि ये सोवत ही तो हम काहे करी? तो तोहरे सब ना करबो तो हम बनाए तुहे सबका लिलाइब? हाय देबो बड़की जिज्जी, अपना नाई कुछ तोहार बिगाड़ पौती ना, तब हम्मे सबका लगावत ही। हमरे सब तो घर में रहन, दोनों जनी ऐसे सोई रहन, बस मने मन में थोड़े गाना गावे लागेन। बात बताई था बूढ़ा, ज्यादा तू हमरे पीछे परेशान ना हुआ करो। हाँ मोटकना भैंसियो, तू हमार अजिया सास नाई हुओ, काहे तोरे पीछे परेशान होई? ई जिज्जी के अगवा इनका टूढ़ा के बोलतिया बंद हो जात है, खाली हमरे सबके अगवा कर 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 केहे रहा थी। टंका जुल्फहा, चलबो खनवा बनइबो कि नाई? कहिया खनवा बनी? गाँव गढ़ी के खाना पानी तैयार होइगे, काम धाम कइके तब पतुआ लोग सोवत ही। अउ ये दोनों तीनों जनी बड़ा बेच के सोई रहत ही, दिन रात खर्र खर्र नुकना बोलई हैं। हाँ? तोहरे नुकनों में तो खूंटा गाड़ा रहत है, तहार नकिया बोलते नाई है। मोटकना भैंसियो, जतने जबर तहार देहिया है, उतने तेज नकिया बोलत है। चलो बड़की जिज्जी, इनके मुँहे लागे बेकार है, ये बेशरम भई ही। हाँ?